भगवान क लीला अपरंपार बा बहिनी भैया लोग। हैं, अब दूर जाए के छोड़ दिया बतिये, यहीं लगहिन देख लियो। हैं, दरिये बरसत है एक खेते में, और एक खेते में नाई बरसत है। एक खेते में पटकनिया दियत चला जात है, और गाँव छोड़ दियत है। अब हम तुमसे का बताई भैया, बाबू, बहिनी लोग, यतना खमसत बा हमरे खियाँ, यतनी उमस होइ गए है कि पूछो ना एकदम से। हैं, दुई दिन बरसे खूब गमगमाए के। हमका त लाग गाँव देश छोड़ के शहर जाए के पड़ी। हैं, शहर में कम बारिश होत बा, लागत बा। त हम त सोचे भैया दुई दिन में गाँवे छोड़े के पड़ जाई। और तवन दुई दिन के बाद उ तड़ाका घाम खुला कि ऐसन लागत बा जैसे अब गर्मी के मारा ना जियरे छोड़े के पड़ जाई। संझा के 6 बजत हैं, लेकिन मानो ऐसन पड़त बाटे कि जैसे लागत बा दिन के 4 बजत हैं। हैं, कौनो संझा सुबेरे में अंतरे नहीं देखात बा गर्मी के मारा। आ सोचे जाई खाए वाए के बनाए ली, तब को फिर हम कहें अबहीं घसियो नाई लइके आ है। अब का बताई, अबहीं दिना तो बहुत बा, सोचत है घसिए लइ आई, तब आए के बनाई खनवा। आ गर्मिया के मारा चूल्हा के लगा बैठहू के नाई मन कहत है। हैं, तंची बहिरे निकर जाबे तो तंची हवा बयार लग जाई। लेकिन यह अकेले के चक्कर में घसियो वसियो नाई जाए के मन कहत है। अब का तोहरे सबन से छुपावे का बहिनी लोग, हैं? तोहरे सबन तो खुद ही जानत हुआ बा। आ आजकल कुछ बरसात, कुछ उमस, कुछ गर्मी के महीना बाटे, हैं? आ कीड़े मकौड़े सब साँप गोजर ऊपरे उधरियान रहथिन, मेड़े मेड़े तो बैठा रहथिन घर घरौंधा बनाई के, हैं? खा पुजौनिया खेलत रहथिन। अब अब्बे वही जाए के बीचे में हमहू घास छोले लागी, आ कहूँ ठस दे मार दिया एक पंखा, हैं, तो फिर जान लो जिंदगी तहस नहस होइ जाई। अब आजकल ना फुफु फुफु करहिन से ना तो जान लो राम नाम सत्य होए के बाटे। यतनी उमस होए के बा जवन बहिनी भैया लोग, हैं, सब में जहर भरी के बाटे। हैं, चूंटी, कीड़ा मकौड़ा, सांप, गोजर, इच्छू बिच्छू, सब में जान ला सतवे आसमान पे जहर भरा है। तो इनसे सबसे बचे खातिर ना, जैसे इनके सबन गुंड बनाए बनाए बैठा रहथिन, अब वैसे ही गुंड बनाए बनाए हमरहू सबन का निकरे के पड़त घासी भूसा का। का करी ले, ना तो बिना अपने खाए रहि जात है, ना बिना चउवन का खवाए रहि जाए। अपना खाई लेब, आ चउवे भूखा रहिहैं, तबो तो नाई ठीक लागत है। मो मो करा करत हिन। आओ देखी ललकी के लगे फोन करी, देखी जाए घसिया का, तो चल लीत। हमरे एक जने है, उनका तो कौनो चीज का फिकर ही नहीं रहत है कि का करी, ला चला कम से कम साथे लाठी गोजर लइके चल ली, हैं? कम से कम पिछवा पिछवा चलब, बैठे रहब, ना होए हम तो काट के लइके चली जाब। लेकिन एका कुल का उनका थोड़ी ना कहे का, बस घरे रहे तो खटिया कर तूरे, आ एकरी बाद जब खटिया कर तूर के अकताए जाए त चौराहा भाग जाए चाय पिए, उहे दुई चीज बाटे। आ या तो कौनो दूसरे घर के मेहरारू रहे, उनसे बैठ के गप्पा सड़ाका लड़ावे के कह दियो, तब हमें खुश रहे। बाकी हमरे साथे उनके मन नाई कहत कौनो चीज करे के। घंटी के। हेलो। का है बड़की जीजी, गोड़ धरी। बनी रहा बहिनी, बनी रहा, सदा सुहागिन रहा, दूधन नहा पूतन फला, भगवान भगवती माई महतारी इसे अच्छे अच्छे सबका राखे रहे। और बड़की जीजी ठीक यहाँ? हाँ हाँ बहिनी ठीक है, हम तो ठीक यहाँ, गेर गेदहरे सब ठीक है? हाँ हाँ बड़की जीजी सब ठीक ठाक है। कैसे आज हंसाई गए हो? अरे हम कहा घसिया के चलबी, बड़ा दिन यहाँ ना हुआ तो चलो ऐसे खेतवा तवा घूम टहरी आई जाए। हमरे भैंसिया का कुछ खवावे के नाई है, त सोचन कई जान चलबू, त चल ली त सथवा, अकेला त भाई हमार हिम्मत नाही बा जाए का। अरे बड़की जीजी, ये दखिनहा बहिनी आए हैं, एनहू जाती हैं घसिया का, त हम कहे लवा हमहू चली जाई, बस अब्बे तोहरे लगा वहीन वाली रहे कि अगर बड़की जीजी चलत हो त सथवा चल ली सब जनी। अरे अरे बहिनी, फिर दौड़ियाओ, दौड़ियाओ बहिनी, चल जल्दी चली थी, हैं? ठीक है बड़की जीजी, आवत है। चलो दादा, काम बन गवा, जाई लिहे आई, नहीं तो हमार चउवे भूखे रहि जातिन। हैं, नहीं तो, हैं, दुइ चार बोर लिहे आई, खवाई दी अपन काट कूट के। आइ गया हो ललका दखिनहा बहिनी? गोड़ धरी बड़की जीजी। बनी रहा बहिनी, बनी रहा, सदा सुहागिन रहा बहिनी, भगवान भगवती माई अच्छे अच्छे राखे रहे। चला चली। बड़की जीजी, आओ चला रपट चली, जल्दी चली आई ताकि, है नहीं तो हमार झिनकी रुआवे लागत है, ऐसे का जनी का भई बा का, बड़ा छठियात है। सब सझवा हुआ था रामदेव से ना, यस रुआवा था, यस गिघार मचावत की पूछो ना। करी बड़की जीजी, एको समझ में ना आवत है, जैसा सझवा हुआ वैसा जोर जोर गिघार मचावत है। आज दो दिन से हम तो बड़की जीजी रामदेव खाना वाना नहीं बनाई, इतना तेज तेज रोवे लागत कि हुक लगे रहबे नहीं करत है। हमार बूढ़ा कहिया ले जा बदगाव, तू अब हम बनाए बनाए ली थी, हैं, इतना गिघार मचावत है। ए दखिनहा बहिनी, तो जंतु ना केहू के टोना वोना लाग हुए। हाँ, टोना वोना लागे ना, गेदहरवे भाई सझैया बहुत घिघार मचावत हिन। अब कहती हा हो बड़की ललका जिज्जी? और का, ललकी सही कहत बाटे। अरे उ मनसेधू के टोना लाग होए मनसेधू के, तबे इतना ज्यादा उ छठियात है। हैं? कहे के नाहीं चाही, मनसेधुअन के टोनवा लाग जात, गेदहरा उदहरा एकदम झुराई के। बहिनी उहो कहीं ना टोना, बहुत मनई के टोना अइसन हुआ, हरियर पेड़ झुरवाई दिए। हैं? त तंची ओका झराई लियो। कैसे झराई बड़की जिज्जी, अपने गउवा में तो जनबे करत हो, केहू झरबे वरबे नाहीं करतीन। झरतीन ना फिर। ए बड़की जिज्जी, ए बैसू काका केतना टोना झारत हिन, हैं, बीछी पूछी झारत हिन, सबे तो झारत हिन। लइके चली जाओ रिंची के, कौनो चीज जौन खाए लायक होई गेदहरे, आ झार के दे दिए, खवाई दिए, ठीक होइ जाए। तौ हम तो खुदे आपन टोनवा झरावे जाई थी। के ना चाही, एक दिन खाना खात रहे, आ सुखे भैया आइ गइन वहीं, आ बैठ गइन, आ हमका खात देख लेन, राम दे हमार ऊ पेट चला, ऊ पेट चला, कि है जान ले एकदम हम एकदम लस्त पस्त होइ गएन, इतना पेट झरा, इतना पेट झरा। जब दवाई से नाहीं आराम भवा, तब गयो हम लइके आयो भैया, थोड़ी के नून लइके गयो, वहीं बैसू काका कहे ना झार दीन, राम दे जैसे खायो नूनवा, आ खनवा नवा ताके के नाहीं मन करत रहा है, इहे जान लो नूनवा उहे डार के बनाए, आ फिर खनवा खाए ना पेटवो आराम मिला। फिर दूसरे दिन इतवार पड़ा, गयो झरा के आयो, और झार दीन, इहे जान लो राम बाण होइ गए, तब से हमार पेट नाहीं झरा। लेकिन एक सबक मिल गए, तब से हम उनके सामने महुरवो नाहीं खाए बैठी, तो महुरवो खाए ली। का कहत यह बड़की जिज्जी? उरे रे दखिनाई, तोरे विश्वास नाहीं पड़त, तब आज लइके चले जाई रंचिक नमक। आ उहे झार दइहाँ, चटाए दीस उहे अपने बिटिया का। आ देखिस तै कौनी मेर खात है तोर बिटिया। हे, के आए हो हमरे खेतवा में घसिया छुअलत बा, हे? कवन मेहरारू हुए कुलिन बोलत ना आया है? देखो केस मुड़ियान छोलत यहाँ कुलिन एक्को बोलत ना है। अरे त आई जाब ना त वहीं एक जने के भन्नी भदरा उतार दिए। बताओ हमरे गोरू बरदे ना आए खवावे का? हाँ, इहे खेत बचा बा, घास बा तंची, छोल छाल के भूसा ऊसा मिला के खवाई त तोरे सन फूंक दिया ता सगर। हे, ये आए दादा, ये हरियन हरियन त केहू देखाते ना बे, के ये आए चिल्लात बाटे। ए बड़की जिज्जी, दस पिसना काकी हुआ, दस पिसना। हे चलो जल्दी जल्दी ढुए लेके चलो, जल्दी चलो, उठाओ, उठाओ मर जल्दी जल्दी, नाहीं त आ जइहें राम दे तनी हरामी नहीं है, जवन छोले छाले ई सब वही धराए लई है। हे इतनी वो है, अपने छता पर से बोलत है, देखो उनका आवन दिए न लागे, बुढ़ैया होई गए हैं, लेकिन अब देखो कितना जल्दी पहुंची हैं। चलो चलो जिज्जी चलो। दादा चलो उठाओ, नाहीं सगर छोला छलाए पानी पड़ जाई। के जिज्जी, हे घसिया ही गड्ढा में ढकेल दियो, आ ना हुए बदिये माइक लिए लेके चला जाई। चलो भाग चला जाई। हे ना वहाँ से देखिए अपने सन का नब्बे आई है हियाँ तक। आ घसिया तो बदिये में उठाए ले चला जाए, ना हुए भिनौखा लेटरिन सेटरिन के बहाना आ जाए तबे उठाए ले चला जाए। हाँ भाग चल, भाग चल, बड़की जिज्जी दखिनैया, जल्दी भाग, रहते खेतवा ले आई गई। घसिया ही गिराई दियो, गिराई दियो। लो घसिया से आओ, चलो भाग चला जाए, चिन्हे ना बस और काऊ। हैं, ना हुए तो बादी माइक उठाए ले जावा चले, बहाना मारी के, फुसलियाई के। का जनी केकर केकर मेहरारू रही हैं कुलिन। हैं, मने बहिनी लोगे, हमरे ना यहाँ चौआ खवावे का। सब जनी आया यही खेते के चापर कइ देती हैं एकदम से छोल छोल के घास। हैं, गई भाग के। कहाँ हो भौजी लोग? कहाँ उधरियान यहाँ सब जनी? हैं, मेघवन खान भर पानी में। कहाँ मेघवन खान उतरियाब? तहार दीदी बरसौते नाई हैं, तब मेघवन खान कहाँ उतरियाब? हैं, सपवन खान रियंगत हई। आओ झलुआ झुलाई भौजी। झलुआ एक्के शर्त पे झूलब सुखे भैया, आ नाही त झलुआ झूलब ना। ऊ का हो भौजी, तोहरे ताईं तो जान हाजिर है, बोलो कवन शर्त है? शर्त इहे बा कि हमरे सबन घास छोले हई, दत पिसनो काकी खेते में छोड़ के आवत हई। अब अगर उ घास उठाए के हमरे मुहारे पटक दिया बा, तब तो झलुआ झूलब तोहरे साथे, नाही त जात हई घरे। या परेशानी कवन बात यह है भौजी, हमहू कलुआ हई ना, हैं, अब्बे दुइनो मिला उठाए लाउब। आओ बैठा झलुआ झूलो, काकठी गीत गौनई करो। फिर तो जरूरे झूलब हो भैया। लो भौजी, पौंगाए दी थई, अब काकठी गाना वाना गाओ, कजरी वजरी। झलुआ बंद करो बनवारी, अब घर मारी जाबे ना। अब घर मारी जाबे ना, अब घर मारी जाबे ना। झलुआ बंद करो बनवारी, अब घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा बनवारी, अब घर मारी जाबे ना। सोन के थाली में जौन परोस्यो, सोन के थाली में जौन परोस्यो, जियवे सासू बड़ी बलिहारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद कर बनवारी, हम घर मारी जाबे ना। सोने के थाली में जौन परोस्यो, सोने के थाली में जौन परोस्यो, जियवे सासू बड़ी बलिहारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। हम घर मारी जाबे ना, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। लौंगा इलायची के बीरा जोरायो, लौंगा इलायची के बीरा जोरायो, कूचे हमरा देवर बलिहारी, हम घर मारी जाबे ना। लौंगा इलायची के बीरा जोरायो, लौंगा इलायची के बीरा जोरायो, कूचे हमरा देवर बलिहारी, हम घर मारी जाबे ना। झलुआ बंद करा बनवारी, हम घर मारी जाबे ना। ए बड़की जिज्जी, चला नाहीं त गीत गीते रह जाई, फुरे मारी जाबे। हैं, कहूँ हमार बूढ़ा जान गई झलुआ बैठ के झूलत है, एक ठी गेदहरा रोवाई के ना, त हमार त भन्नी भदरा उतारे डरिहैं, घरहूँ नहीं हले दइहैं। हाँ रे दखिनाही, सही कहत है, आओ चला चली घरे। आ सुखे भैया भुलाए ना, घसिया पहुँचाई दिया भैया हमरे घरा। ठीक है भौजी, ठीक है। बनवारी भैया नाहीं देखाते आजकल। ए, उनका तो पूछो ना भैया, मिलो बाद में तो बताउब। बहनी भैया बाबू लोग, हमार वीडियो कैसे लाग अन्नू कॉमेडी 02? अगर अच्छा लाग होए तो प्लीज भैया बाबू बहनी लोग, आप सबही का रिक्वेस्ट बा दिल से कि वीडियो का लाइक करें, नया हुआ तो चैनल का सब्सक्राइब करें, शेयर करें, कमेंट करें ना भुलाएं। ये कैसे कैसे वीडियो आप सबही का चाहिए, हम जरूर कोशिश करब आप सबके मनपसंद वीडियो बनावे का। तो भैया लोग, आप सबही से विदा लेते हैं, यहाँ तक वीडियो देखे खातिर आप सबका तहे दिल से धन्यवाद।